बतावा, सुबेरे हम कहे जाए कि आलू सींच ला, पानी लगाए दा, काहे बिना आलुइया ना सींचे है? तू जनतू ना है, गए ना जैसे चलाए ना स्टेटस बर गया। का स्टेटस बर गया कि स्टार्टर बर गया? हाँ। ऊ कहत ही, अरे यार, 1500 रुपया हो देते। 30 ठे रुपया ही है खाता में, जौन आटे तोहका चली 3000 दइ दी। ऐसे करा, हमरे लगे एको ना, 20 दइ दे यार, 10 तू बचाए रहा। कितना? भौजी हो, चला खाना दे दे, भूख लग गया। तोरे सब जने क बस सारा दिन मैच खेला, ओकरे बाद भूख लाग गया, चली खाना दइ दी। 3-4 बजे तक टाइम तो भया है, जहाँ सवेरे खाए रहे हुए हैं। कोई रोर बाले के रहने का ना सुधरे, चला गया मैच खेले तब तो। का करी तब, काट के लाइन ना रहू। काट के लाइन ना रहू। आपा पे मेहरारू भगाए दे बाटन नैहरे ही ठंडी में, हम कोनो मनई ना वही ना। सुबेरे उठी खाना बनाई, ओकरे बाद कोयर पाती करी, को जने करावे के जिन कहा है का। मतलब भूख लाग गया का, बोलिन के पेटो भर देबू का? काहे ना भर देबे, जा उन्हों का सब निकल गया आवा चुप मार के। अरे तो जा, अबे ठंडी और पड़े जाता हो, अबे कम ठंडी पड़ती। तो हमहू चली जाब छोड़ के ना, तब क्यों नहीं अकेले बनौबो खवाओ करिए, बताए देत ही हम। का करे तू जाबू? जा भैया, का हुआ नहीं, सब दिन नैहरे रह जाना थी, हमरो माई बाप हाँ, भाई भौजाई है। माई बाप आए जब तोका पूछत्तर होए तब तो। इस तरह हमरे महतारी बाप को बोला जिन, बताए देत ही तोका हम। तोहिन तो इसे कहत क्या है? का कहत है, काहे के पूछत ना बताता, सब जने जाऊ देत है हमका। का हम रोके हो तो भैया रोकत है। ए, कचर कचर बंद करा, खाना तो पहले, भूख लाग गई बहुत तेज। या, मैच खिलाड़ी आई के बाटे ने रहू कमाई के आवत ना, भूख लाग गया है। अरे तो जो ना देखत रहो कितना पेट निकला रहना, बंदर होई गया जब से खेले जाए लागे। और ई बतावा, सुबेरे हम कहे जाए कि आलू सींच ला, पानी लगाए दा, काहे बिना आलुइया ना सींचे है? तू जनतू ना है, गए ना जैसे चलाए ना स्टेटस बर गया। का स्टेटस बर गया कि स्टार्टर बर गया? हाँ, उहे जौने में हरियर और लाल बत्तियाँ जलत है, उहे बर गया। ज्यादा स्टेटस पिटेटस जिन लगावा करो, नहीं मारब ना, उहे फेसबुक हमेशा ध्यान रहत है। ऊ वाला नहीं। आलुइया तू काहे ना सींचा? उहे तो बतावत है यार, स्टार्टर बर गया। यार, टुल्लुआ सींच देता पड़ोसी के ना, जो हुआ रहन। हम उनसे ना जमत, हम उनके घरे ना जाई। मतलब एक काम ना कर पउबे, तू घरे छोटा तो का सब करे के एको न करे। तू मार लड़ी ठेल के धई देता है ना। अई बतावा, घरे के छोट रहन, अब तू का बड़ा है का, जौन तुहिन का कही देत है? अरे तो मान ला हम बाहर के काम कर ली, ते घर के इनका जिम्मेदारी है ना। एक पैसा दोनों जने कमा कहा जिन, बस यही घूमत टहरत रहा, टाइम टाइम से खाए ला, खा खा फिर निकल जाते। हमका ताना मार दू, एनहु के मेहरारू के यहाँ नैहरे घूमत यहाँ। जा दोनों जने लियाओ ना, आपके हम चली जाब ना, तो उबो ना करब, जल्दी बताए देते हैं। अबे हमार मेहरारू रहे एक आध हफ्ता तो आई। हाँ, बात अब पूरा ठंडिया बीत जाए, इधर का करे आई है हियाँ, फालतू परेशान हो। जनतू ना तू। इनके गौने के दुल्हन ही आवे, नहीं, नहीं यार ना। हाँ, नहीं, नहीं यार, सब दिन हम ही ना आई बनवे खवावे बिना ना। हमरे माई बाप ने नौकर बने के भेज दे हैं यहाँ। ओका ये बतलात रहने एक दिन से, फोन में कि जब अलग हो जाब तब आओ, इतना दिमागदार है। देख ले, ये आदत तो ना नीक लागत, पराए मर्द के बात सुनत है छुप के। ओ दिन तू बतलात ना रहा, मेहरारू सपने के अबे 2 महीना और रहा। का करे, तू हमार बतिये सुनत रहा फिर। हम कहे बताओ भौजी से ना। बताओ। ता ये सब ना नीक लागत, जाए कर ले जौन काम करे, कोई ना करब एको काम। जाए, जाए, आलू सींच के आवा, तबे खाना पीना मिले, नहीं खाना देबो ना करब, बताए देत ही। चलो, खाना दे दे। थोड़ थाड़ रखे न होबू। थोड़ थाड़ रखा, खाना पूरा बा, दे दी, लेकिन काम ना करता तू सब, ये बिना हमरे गुस्सा लागत। अरे, ठंडी के सीजन में मैच खेले में ज्यादा मजा आवत ना। मैच खेले में मजा आवत, हम कहती कुछ घरो कमवा कर ले चाहिए, अंते से माने यही काम करे घरे का। अरे होई जे कमो तो बिना मतलब गुस्सा आ जात हूँ। का गुस्सा आ जाई बताओ ता, सुबह से उठे एको मिनट छुट्टी ना लागत, जानत हो बैठे क्या। चला ठीक है, कोरवा डाल ले। अकेले कोयर बाले, कोयर डाली, खवाई, जाके भैंसी के पानी पियाऊ दे। ठीक है, जाते। ए भाई, करे रुका, बाल्टी दे दे, नहाए जाते हैं। हाँ, अच्छा, सही मौके मिल गया भाई। बाल्टी पकड़ा, जा दुई बाल्टी भैंसी के पानी पियाए के ओकर बाद नहाया। ऐसे करे, बाल्टी पकड़ ले आप, हम पानी वानी ना पियाउब, बता देते हैं। ऐसे ना पियाउब, नहाए जाता, वैसे पियाए जा, हम जाती बाजार। हाँ, कहा था नहाए से पहले भैंसी के पानी ना पियावे के चाहिए। अब हम तोको सही कह दे, छोट है, छोट खान पानी पियाओगी तो। जब, जब। जात है। अब पिया मिले के चाही भैंसी का, मैं आज पूछब भैंसी से। हाँ, तो कोयर तू डालबे भियान से, इहो जान ले। हम कोयर डाल दे, भैंसी के पानी पिया जा, बल्कि ओका गोबर वोबर हटा जा, हाँ, सब। अब आई करबे एक हम, अपनो करे, कोई करे नहीं, रह दे। भियान से मैचो खेलन जाए पउबे फिर। जौन घूमत है दिन में मैच खेलत है। मामी नमस्ते। नमस्ते भैया, कैसे तू चला आवत है? छोटकई मामी से मिले आए हैं। छोटकई मामी के मैं आवे करबे, कबो हमरो बिना आया है हियाँ? का करी, मतलब ढेर दिन होइ गए रहन देखे ना। चला जाओ, एक नैहरो मिलि आवा सीधा। चला जाब, हियाँ आए कि नहीं? हियाँ ना आए बाटी भैया, ठंडी के डर के मारा हमार दुइ ठे देवर पहुँचा दे बाटन नैहरे उनका दोनों जनी का। जाते फिर नैहरे मिल लेबे। और तू का कही सकत है, जा चला जा। किस काम हम कर दिया वहीं कहीं? का करी, 4 बजे का भाई काम ना करी, कब करबे, रात में करा? अच्छा सही है। अच्छा चला बैठा, पानी उनी पी ले जा तू। पानी उनी ना पिए, जाई मिल ली, जरूरी रहन। हमार दुइ ठे देवर हवन, ऊ आगिन बोवत हन, तू आगिन घी उड़ावे चला आया हा। मामा कहाँ बाटे? कहाँ, हम सब जने घूमत हैं, जा देखा बे मैच खेल खेल आए ना भाई कहीं। उनका तो ये देखे रहो, हम सपने में देखे ना, कौनो दूसर मेहरा के साथे घूमत रहे। चला जा, काहे दिमाग खराब करा था, वैसे सारा दिन घूमत रहत हन, कौनो भरोसा ना बा उनका। चला ठीक है, चलते ही फिर। चला ठीक है भाई, यहाँ पूछब उनसे हम। ओ भैया खड़ा है हियाँ? नहीं भी बैठा है। का यार मजाक करता, दिमाग वैसे खराब रहत, मजाक करता है यार तू। तोसे ज्यादा हमार दिमाग खराब बाटा, ई बिना सोच में पड़ा है। का भा हो? का भा का? 5 बीघा धान रहन है। हाँ, हाँ। ओका काटे ओटे। हाँ। बेचे के नाम आए। हाँ, तब? तो पता चला अधिया आटे लगाए रहे यार, और आधा बटा ले। आधा बटा ले, बहुत दुख भा वैसे ना। और का यार? अरे यार, ऐसे दुख हमहू क भा जानता है। मेहरारू जौन आटे घर में कचाहिन भा यार, रिसिया के हमसे चली गए यार, 3-4 महीने हो गया, उतिन नहीं ने। तो का भा यार, मान लो ओका दूसर के पसंद आई गए होए तो गए होए। नहीं यार, जानते हैं हमारे जौन टकलाहू हरे यहाँ सब कैसे हैं यार, ओका चार बार उठल बैठल सुनावत रहेन यार, उ रिसिया के चली गए यार, हमसे जौने से बतौबो ना, अब हम नैहरे जात ही। तोसे नहीं बताई तो भाई कुछ मैटर है गंभीर। अरे यार, हम घरे रहबे ना भरे ना, हम घरे कामे आए देखे जौन आटे चली गए रहे नैहरे, फोन लगाए कहाँ बाटू। आज हम आ गई अपने अम्मा किहाँ, हमका ना बताऊ कहीं जौन आटे का बताई तोहका। अरे तो का दिक्कत यह है अब यार, खाना पीना बनवा खाए और का बताई हम? नहीं यार, कल यार जानता घर में हमरे झगड़ा होइ गए। तो का भा झगड़वा में? कुछ ना यार, हम सोचत है यार जाई लिया आई ली ना, नहीं जौन आटे चार बार वो खाना देस पहले ताना मिल जाए तो का मतलब है रहे। अरे तो यार भैया लिया आवे जा, हमार काहे दिमाग हियाँ चाटत है? चाटत ना, ना तोहरे लगा काम रहन यार। हम लिया हुआ आवे ना जाब। अरे यार तोहका लिया आवे जाए ना कहत ही हम। तब? उ कहत ही। अरे यार, 1500 रुपया हो देते। अरे और बताए दे के रहने। हाँ तो भैया यार दे दे, 3000 दे दे, जानता है जाते एक आठे साड़ी वाड़ी खरीद दे, जौन आटे ना खुश हो जाए तो और जल्दी आए। 30 ठे रुपया यह खाता में जौन आटे तोहका चली 3000 दे दी। ऐसे करा, हमरे लगे एको ना, 20 दे दे यार, 10 तू बचाए रहा। कितना निखित इंसान है यार। अरे यार, एको ना हमरे लगे यार। हाँ, तो हमरे मोबाइल में बा। मोबाइल में बा? चलो ठीक है, जाते क्यों नंबरवा पे बताए दे, जौन आटे फोन कर दे, 20 रुपये भेज दे, जहाँ यार, अब ससुरारी जाते मिठाई उठाई न लइ जावे यार, तो। तो 20 रुपये में कौन मिठाई मिले बे? अरे यार, चार ठे समोसा तो मिले। समोसा वाली बात ना है ना यार, वो असल में ना 30 रुपया है, 20 रुपये के मेला देखे जाब ना, 10 बचा लेब खाता में। अरे यार, तुहरे लगे आशा लगाए का रहे यार, और के ऊपर भरोसो ना रहा। आशा लगावा करा मेहरारू के लगे, ए बरे कि ओका डिलीवरी में काम दे, हमरे लगे लगा देबे, हमको कौन हुआ बताओ ता। तू यार जौन जौन बात करत है, रहा दे ना दे पैसा, जाते ही आगे देख ले। हाँ, देख ले जा।